मम्मी से लड़ा ना करा। हम पूरा करी तो नहीं कमा, मैं हरदम ये कह दिया, वो कह दिया, करा कराथे ना, और उनका सेवा करी करके, हाँ? अरे, चार मनई के सामने ना बोला करा, अकेले चाहे घर में मारा करा, चाहे पीटा करा, चार मनई के सामने बेइज्जती ना करे के चाही बोल के। तू तो बहिनी यस लड़ाका होई गयो। आज कहिया बा नैहरे में चल जात बा, और बिहान का बड़ी होबू, तोहार बियाह हुआ हो जाए, तो इसे जाबू वहू ससुरालियो करबू, तो ससुराल वाले का सोचिहैं? इहे सोचिहैं, हाँ बिटिया का इहे शिक्षा दे हैं। पता। पता ना। देखा तू आज कितना ससुराल में सब मारा इतना बोले खाए थी और वो हरदम रोज काम करा करे थी। मैं वो कह दिया, वो कह दिया, हरदम करा करा थी। का कहा थे? मारा थी ज्यादा, मैं क्या करूँ? मारा थी? ना करे तो। ना कर तू मारा थी ना? तू चली जावा का पढ़े, और तू तो रोज पढ़े जाबे ना कर तू, एक दिन जा तू, चार दिन जाबे ना कर तू। रोज तो जाए थी, आई तो ढेर इतना कुल्ले बर्तन परा रहा था, मस्ती ना। तब आई तो हम तो तुका यही घर देखा करी थी हरदम। इतना ना लड़के बच्ची, पढ़े लिखे जात हो, बुद्धि सीखा। हाँ, देख तू ना दूसरे का, आजकल देखा तू, जेके पढ़े लिखे बा, घरों काम करा, बहरे करा, तब ससुराल में इज्जत बा। अब ये जान ले, पढ़े लिखे का बा उमर, पढ़ लिख लिया खूब। पढ़े तो कितना पढ़ी, लेकिन एक जनी जौन कमाना ना, जब दिन कमाना ना करते, करे पड़ा था। तो तू आवा करा, जैसे हाथ मुँह धोए के थोड़ी देर आराम करके कापी किताब लेके बैठ जावा करा, तू पढ़ा करा, उन्हें बेचा कह दिया करा, करा चाहे ना करा, हम अपन ये जान ले काम पूरा करा, पढ़ा। मैं हरदम बोला करा थी। वैसे कंकाली बा तो हम मतरिया ना, कंकाली बा। बहुत हरामी। तोहार पापा ना बोलत कुछ? माँ पापा कुछ ना बोलते। ऐसे बोल दिया था, ओकरे बाद चला गए काम पर। दारू वारू पी के आवत हैं, कहीं जान लिया बोलत तब ना बोलते? ना बोलते हमका। हाँ। वैसे ना, जब लागा करे तो इसे तो नोच घसोट दिया करा, बस। एक दिन उसे लाग जाबो, दोबारा ना बोलिए। कह दिया, हम जब पढ़े लिख बैठ जाई, तो हमें कोनो काम करे के ताय ना कहा करा। पढ़े बैठ जाए तो होए ओका कह दे, होए ओका कह दे, होए ओका कह दे, तो फिर करा करिए अपन। बताओ, ये जान लिया, बताओ, एक तो बेटी, बड़ी बिटिया काम करेला, उसे कराए कराए एकदम कह दिया थी, पढ़े लिखे वाली बिटिया, तो कामे में ध्यान लागे, पढ़े में ध्यान लागे बेचारी के। सर जी इतना मारत है, इतना मारत कि का बताएं। बहुत मारत है? काहे मारत है? का मामला पूर के रात में बहुत मारत है ये? या को मिला को मारे रहा, ऐसे हथन पूरा गइया पर। सर जी बहुत हरामी है। हरामी है सर जी? तो। हरामी, हरामी ना कहा करा, नहीं और मारिहैं। सुनो तो ना। लेकिन सर जी एक मिला को मारे रहा, एकदम गइया लाले लाल। चलो ठीक बा, अब ये जान दे अपने मम्मी से लड़ी वड़ी हम ना। तो ना मार खाए रहे। अरे तो तू जैसे पढ़े लिखे में तेज है, तो काहे मारी है तू, हाँ? मैं ना मारी। पढ़े लिखे में तेज है, तो का ना मारी है? जब पढ़े लिखे वाला ना तेज रहत है, ओका मारत है। कुछ ना, जे पढ़ ले तो ओक मारत है, जे ना पढ़ पाए तो ओक मारत है। तो काहे ना तू मार खाए हो? कहते हम ना मार खाए हो। तो हम पूरा कमा के गए रहे ना घर से। तो पूरा कमवा जब किए रहू। एक ठो मैडम जी दुष्ट है। बहुत दुष्ट है। मारा करत थी। उनके कमाए ना पूरा। मैं दिहे तो फिर ऐसे लेके ओकर बाद थोड़ा काम दिए, ओकर बाद कहीं ऐसे गलत सलत कह दिया था, हम गलत सलत कह दिए तो मार खा गए। हाँ। चला, चला ठीक बाटे, हाँ। अब लड़ी वड़ी नहीं था तो इसी जात रो बलाए हैं। अब जब बनवाई हुआ है, पहले कहिए तो मो कह देबू।